ए भैया, मारा जिन भैया, जितनी मूरी आ तो खा ल्या, सब उचार खा ल्या। खाब तो हट जाए। लेकिन भैया, केउ पूछे तो कह दिया कि मार ना खात रहे, ठीक? हाँ, ठीक। हमरे बबुआ एकदम पगला है, हमका खेत देखे क भेज दे यहाँ। पता बताओ, इतना बड़ा बड़ा गोरू आवत हन खेते में, हम खेत रखा पउबे? एकलौता बेटवा आटी हमरे बाबू के, तो हमका सही बताइ दी ना, तो हमका एकदम जान ला घरे बैठ के आखिर इतनी जमीन जायदाद है, का होए, लेकिन अब है हमरे बाबू का एकदम, एक तो बाबू हम कितना दिन से कहती बाबू के हमें हुक लगवा दे, एक ही पैंट ना हमका खरीद पावत ना है, हमें हुक लगा ना है, बार बार गिर गिर जात। चलते हैं कि ना आज अगर खेत में केहू दिखाने या साँड़ ओड़ दिखान, बाबू बताए देब, कह देब कि जबरदस्ती एक जने साँड़ हाँके नहीं। वैसे रोज रोज पेल के लइ जात है, आज फिन पेला, फिन हमरे घरे वाले खुश रहिहैं, इनका टहरा देब, चाप देब, केउ समझ पाए का? वैसे हमरे घरे वाले चाप दी का? बात आओ या, बा पेल तही। वाह, कुछ मिला बा, पेला। अबे हम पेला, फिन घरे वाले के देब, वो सब चपिहैं। हम एकलौता बेटवा आटी अपने बाबू के, हमरे खातिर बाबू के जान ला सारी जमीन जायदाद बेच के सारे का हमका एक ही गाड़ी खरीदे के चाही, चार चक्का, तब जाके एकदम मजा आवे। लेकिन अब का बताए, बाबू इतना अमीर होइ गया है, हमरे बाबू इतना पैसा कौड़ी कमात हिन, सरकारी नौकरी है, पता नहीं किथा बिना हमका, हमें ना समझ में आवत, गोरू हाँके बिना खेते में भेज देत हिन। चल कहीं आज जान लग केहू मिल जाते गोरू हाँके वाले, आराम से हम अपने खेते में मूरी चुरवाई, कही तहूँ खा, हमहूँ खाई। लेकिन यार नाही, बाबू हमरे बिगड़िया हमका भेजे यहाँ मूरी तो मूरी लखाए बिना। चलते देखा केहू खेते में अगर दिखाने तो जाने रहिहैं। बाबू कबाड़ी भाई, कब से एक धंधा खोल दिया यार। अरे तू पागल हो गला का? अरे यार तू पागल का भाई, कबाड़ी धंधा करी यार, तूने कही ना। वो तो करे था ये यही। यार सब कुछ छोड़ा यार, ये बताओ धंधा पानी तो कहीं चलता है? धंधा पानी तो ऐसे चला था, तो हम ही जानत है। काहे यार? एकदम लो हो गया है, ठंडी। का बात करे, जोन तो बाबू इतना खेतवा बरिया रखी है, कौन दिन काम दे? अरे वो खेतवा बरिया यार, का कबाड़ी में लगाओ? अरे यार, सब बेच ओच दे, अपने कुल घर कह दिया। सब केउ ये धंधा कैला कबाड़े वाला, बढ़िया अच्छा खासा पैसा है। हाँ, फिर तू चला। भक सारी पागल है का, हम जब ये कबाड़ी धंधा करे? अरे यार, अकेले पड़ गया तो कैसे हम बेचे? पागल है, हमरे बाबू जो इतना कमान धमान है, सब करियर बनाए में बड़े यार, कंपनी खोले क्या हम? हाँ, देखी तो वह चलावत बतावत है। पागल है, तू हमका कंपनी खोले क्या जानता ही बे, तो मनई अपन खोला तो कोनो बढ़िया धंधा है का? अरे कौन बढ़िया खोल पे बताऊ पे तो। सोचत ही यार, एक आध दुई बीघा हम सारे एक सुअर जिया ली बढ़िया। सुअर इतनी गंदा है ना, मर गया बे तू। अरे यार पागल है, दुई बीघा का आदमी सुअर जिया बढ़िया हुए, चराऊ दिन और रात। हाँ, तू ये चराउबे करबे तू। और का करब, पिछवा सोचत ही यार, कुछ और धंधा खोल ले यार। अरे यार, होती जाए कबाड़े में पैसा आए। पागल है, पिछवा सोचत ही साले गांजा बेची। गांजा ना। एक लड़की ले ले, उन लौड़िया बाजी करा। अरे भाग, भाग, सारी पागल है का हुआ, ये सब काम थोड़ी करबे। बाबू सारे मरबो करिहैं। अरे दो तीन लड़की ले नचौबे ना, ऊ कह दी पैसे आई, ऊ कह दिया अरे से। नहीं यार, इस पैसा ना चाहिए, पागल है, गांजा बेचा अलग पैसा मिले, जौन सुअर जिया यही ओके पैसा तो मिलबे करे। पैसा जा कमा फिर। रेल हो जिए, छाप दे पैसा की। ठीक, हम जाते हैं, जा छाप। अरे यार, ऐसे जी करा यार। करा, ये पगलवा कहाँ पकड़ चोदी टहरत बाटे आए खेतवा में? का पकड़ चोदी भाई, खेतवा में काहे टहरत रहा? हाँ भैया, का कहा? खेतवा में काहे टहरत रहा यार? खेतवा में, उ खेतवा में का भइल है, हमरे बाबू का यहाँ साँड़ देखे, और कुछ ना है, बस। साँड़ देखे खातिर यार, तो चापे देता ना कि का यार तू अरे यार भैया, चापे दी बतावा ता, फिर क्या का चापे दी? हमरे बाबू हमका चापे लगी, अगर चापे दिए तो बतावा अरे यार, ता। यार, तनी खा लेता साँड़वा ओड़वा का। हाँ, मनई खाते हैं साँड़वा खा, बतावा ता। अरे मनई खा सकते हैं? ना, हमें बाबू कहे, हाँ, क्या देखा, साँड़ ओड़ को चरे न पावे, अब मनई देखा मूरी जिन चरे पावे, उ सारे मनई जानते हैं, यहाँ ला बरधा के तरह एक दुई मूरी ना उचरते हैं, हमारे बाबू कहत रहे सुअरी की तरह सारे पूरा गोड़ डावत हैं आलू। अरे तो मूरी का सबको चापे दा तू का यार, मूरी लखा हाँ, चापे दी तू जा, चाप दे, चापे दे अपने कहे, बहुत होशियार है, बतावत है। होशियार जिन बना, हमरे बाबू कहे हम कुछ ना जानी। तो चला। ठीक है। हाँ, जा, दोबारा हमारे कहते हमको ऐसे बोले जी ना, का कहे पगल चोदी भाई? ना ये पगल चोदी भाई ना कहे यार, भाई कहे है, सुने ना हाँ, तू। भाई कहे, हमका पगल चोदी समझे है का? हम बहुत दिमागदार ही। हम जानते हैं, हमरे बाबू कहेन कि तू एक काम करा, 20 ठी उ बोकरी जिया ले। हम कहे, "बाबू, बोकरी न जियाओ, कुत्ता जिया ले सारन का।" ताकि घरे ओरे में केहू डाका न डावे पावे। हाँ, सही कहत रहा। अब बोकरी का, बोकरी का मिले? पैसा कौड़ी सारे बोकरी ओकरी मिलबे न करे, बोकरी मर जात हिन। तो हम कहे कुत्ता जियावा सारे पूरा घर सेफ रहे। चलत ही भैया, जाना। हाँ, ठीक है, जय राम भैया। जय राम, जय राम। ठीक है, हम जाते हैं। ठीक। चलत है, इनका पगलचोदी हमका कहत है, इतना होशियार मनई पगलचोदी। दूसरे के हम पेले कुछ मजा ही अलग है, पेल पेल खा छिनारी का दिक्कत, अपने तो बा। यार, ई कौन है आटे खेतवा में? कौनो जानवर हमका जैसे लागत है, लेकिन जानवर होते यार, ई कैसे ऐसे बैठ के कुछ खाता हुआ है? जा दे, हम जाबे न करब, ना जान ले, बहुत मार खाब। पता लगे कोनो आदमी ओदमी होइहैं, बहुत मारिहैं। लेकिन आदमी तो नहीं लागत है, हमका जैसे लागत है कोनो जानवर या लागत है हाथी या, अब समझ में आए। हम इतना दिमागदार रही, हम सब जान जाइत है। लागत है हाथी आ कतौ से आइ गई है तोराइ के, लागत है चरत उरत रही कतौ, हमरे खेते में आइ गई है। जाए दे, न जाबे, लेकिन न जाब तो यार बाबू मारबो करिहैं यार। चला जा, चलत ही देखे, चुप्पे देखब, अगर जान ला हमरे कहती आए दूरिये भाग लेब सारे का, चलत ही देखे। अरे, ई तो सरवा मनई आटे। ए, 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 मुँह आवा, ए, मुँह आवा। बता यार, का बा? ए, मुँह आवा। बोलबे? हाँ, रुका, बैठा। हाँ, बतावा। भैया, ई केकर खेतवा आटे? आपन आ। अच्छा, आपन आटे, यानी आपन मतलब तो पेलबे करब। हाँ, पेलबे करबा भैया, आपन आटे तो केहू भी पेल सकत, बात सही आटे। करबे का? ना भैया, हम कुछ न करब, जौन कुछ करिहैं हमरे बाबू करिहैं, हम का करब? तोरे बाबू का करिहैं? हाँ, हमरे बाबू का करिहैं, बात सही है, बोए तो रहेन भैया तोरे बाबू। बोए तो हइये यहाँ बे। अच्छा, बोए रहेन है। अब वही जान ला भैया, इतना मारब, इतना मारब कि भैया जान ला, वही रास्ता भूल जाबे का, जान ला। तै मरबे। कहाँ? मरबे तै। नाहीं भैया, अँखिया काट देखावत है, काट। हाँ। खतरनाक लागत है, एका मारे उडे लागत है। अच्छा भैया, सही सही बताई भैया, केका आटे? हमरा या, काहे के बतावे के का है? नाही भैया, वैसे तो सही बताए ना, बताई नाही, लेकिन बाबू ऐसी ज्यादा मारिहैं अगर ना बताओ। ए भैया, जानते हैं, ई खेतवा हमार या। का रे? का तो छुए? हट, हट। खेतवा हमार या, ई बतावा कौने गाँव से आया, खेत हमार या। डराईपुर जाबे। डेरायपुर जाबे, ई कौन गाँव है भैया? डराई जाबे। एक तो हमारे जान ला चड्ढी सरकत क्या है ना भाई, तो काम बताई भाई जान ला। का करबे? करबे का? तू का करबे? अरे तो भाई, ये भैया, ये हाँ, हाथ जिन लगा भैया, जान ला। हम तो का, अच्छा, ये बताओ भैया, काहे उचारा? पेले बिना। अरे यार भैया, सही से बोला, ई का बाटे? मतलब कि का करबे खाए के, हमारे खेते में उचरबे तू? चाहे जेके होए, हम उचारब। हमारा, ये पेल में हमारा, रुक, कैसे पेला तू? हमारा। पेल दे। हमारा। ए भैया, मारा जिन भैया, ए, मारा जिन भैया। आ खेत आज मुरी खाए न देबे साले। नहीं भैया, मारा जिन ना, मारत काहे आ तू? बोलबे ना। नहीं भैया, बोलब ना, लेकिन मुरी खेत हमार या भैया। हाँ, टहर जाबे। नहीं भैया, मारा जिन। अरे, हम कुछ ना जानी। नहीं भैया, ए, मारा जिन भैया। ए भैया, बस, बस। मूरी खा ले तू भैया, मूरी खा ले। हाँ, साले, हमार मूरी बेकार करे। हम पेलब अबे और पेलब। नहीं भैया, मूरी खा ले, लेकिन फिर बोल ले, लेकिन भैया क्यों ना? अरे नहीं, नहीं, कुछ ना बोला। भैया क्यों पूछे तो जिन बताया, भैया हम का करते रहे, मार और तो ना खाते रहे। हाँ। क्यों? ए भैया, मारा जिन भैया, जितनी मूरी है तो खा ले, सब उचार खा ले। खाब तो हट जाए। लेकिन भैया क्यों पूछे तो कह दिया कि मार ना खात रहे, ठीक? हाँ, ठीक है। हाँ। हमार खेत हम तोरा उचारब। हाँ भैया, सब उचार ला, लेकिन क्यों बताया ना मारे है, ठीक? हाँ, ठीक है भैया, जाते ही। अच्छा, जा भैया, भैया, ए, कचर जी आए भैया। कचर जाए, तही देख के भैया उचार खा। नहीं, मतलब, हम कुछ बोलत ना ही, मतलब, नहीं भैया, मतलब कि उचार के जिन खा, कचर के जिन खा, के तोर खा ले। ठीक है। हाँ भैया, ठीक है, तो फिर लखत रहबे ना, हम तई किनारे बैठा है। काहे लखी बे? हम ठीक है, हम तई किनारे लग बैठा है, ठीक? ठीक है। चली, बच गए सारे से। चला, लखावत तो है कम कम। तो भैया, कहता ये मार लो खाया का तू? के भैया? तुहिन। के मार खास? अरे यार, हमका तो ऐसा लाग ही खूब आवाज आवत ही। नाही भैया, वो असल में हम मारो ना खाए भैया, जानते हैं? अरे यार, का बात करे, हम तो सुने हैं कि तू मारत हाँ क्यों? कहाँ तू सुन ले? अरे हाँ, हाँ, सुने होबे। वो असल में साँड़ पर रान खेत हो ना, उहे हाँकत रहे, तो उहे